प्रधानी है, प्रधानी गाड़ी है। लैट्रिन हमार खाइन लीन है, आज इन्हीं प्रधान बन। चलिए यार, आज गाँव में, गाँव वाले वोट तो दे देहेन। देखिए, हमरे बारे में का सब सोचत हैं, सब चली जिताइ देहेन यहाँ सब। देख ली गाँव में यार आज। का हो सीर? का हो प्रधान, जय राम। जय राम, जय राम, जय राम। और बतावा हाल चाल? अरे अब देखते ही यहाँ हाल चाल कैसे बा हमार। प्रधानी हम सब बिताए, जौन मुड़ के लखबो ना करता है। आज पता नहीं कैसे चले आया। अरे राजू देख ले यार, एकाठे कॉलोनी सॉलोनी हमरो सब देवाई दे। देखा तो यहाँ सब पतरा आज जौन 4 साल ऐसे बाटे। अरे प्रधान है तब कहत है, हाँ? और देखा तो लैट्रिन फैट्रिन कुछ बा ना है। अरे। जाए के पड़ा 10 किलोमीटर लैट्रिन करे। अरे यार, इतनी देर से हम खड़ा ही, पहले एका सोचा कि प्रधान आए हैं, कुर्सी उर्सी कुछ ले होगा बैठे के यार। यार प्रधान है, तोहरे कोनो सेंस उंस बा का? सेंस ना है ना? अरे यार, जब देखो टूटी फूटी हमार मड़हई है, हम इतनी महंगी कुर्सी कहाँ से लाके रखब? देहे यहाँ कतौ से? एक कुर्सी देहे यहाँ, जो ले दी, हाँ प्रधान बैठा, बैठा प्रधान। चलत है बाटा मैं उठाए के। आज एक साल होइ गया, और चाहे होता ना, हमका कॉलोनी मिल जाते। यह बड़का प्रधान बना है। कुर्सी ना लग गया यार। कुर्सी ना है, कुर्सी गाड़ ले आके तो। ठीक है ना, जिताए यही, वोट देहे यही, ऐसे ना फिर हम जीत ले बाटा। अरे घूम के। तो यार आज कोनो काम रहा? हम तो कही यार, कुछ हमारी इमेज भाई तो हमारे मारत पूरे इमेज में कचरा बना। जनता को लूटा, चूतिया बनाओ बस। हाँ, तू वहीं के देहे होबा, जे तहार दौलत होए, 24 घंटे तोरे साथे रहत होए। हाँ प्रधान, वहीं के देबा तू, जेकरे बा वहीं के देबा, और जेकरे ना है ना, ओकरे लखबे न करबा तू। बातें के बता रहे भाई। करबो जिन क्या बात? अरे यार देखाओ जिन पूरा करबो, बता देते तो का, हम बहुत परेशान हो गए तो इस प्रधान से। आओ सुशील। जय राम प्रधान। जय राम, जय राम। और ठीक बा? अरे, 5 साल बीत गयो तब आई होते। का बहिनी चला आए? साल भर से वोट देहे के बाद दिखाना ना आए, केला चपाड़ी खिए हम जुट गए। ये गाँव का आदमी देखे ना कि ये कहाँ पे कहाँ है। अरे तो यार, इतना बिगड़ता, पहले कुर्सी उर्सी तो बैठे उठे के मंगाए दे कुछ में। हाँ, काहे कुर्सिये तोरे घर वाले एक देख गए रहन ना? की हाल भाई? देख लिखे है। बड़ा चश्मा उश्मा लगा, चीन्ह नहीं। बतावा ले। का चिन्हिए? अच्छा, तो प्रधान है इनका अपने गाँव ना? हाँ, ई बतावा। कहाँ रहे इतने दिन? हमका लागत मेहरारू पल्लू घुस गए हुई। नहीं, जौन पैसा अरे यार, वोट दे दिखाने ना, जौन वोट दे जाए, पान दे जाए, थोड़े सुती वोट दे जाए, भैया यार, हाथ गोड़ जोड़ते ही। आज यहाँ 2 साल बाद दिखाते हैं, कहते हैं, हम वोट ना दे। हाँ, चल ले आइए, हम वोट ना दे। लेंटर पड़े, जौन हमार पड़ा रहा। क्यों रे? पतौआ काहे क्या यार, कुर्सी फुर्सी कुछ देत है ये नहीं, या बैठे पतौआ चला जाते हैं। कुर्सी के कहते इज्जत मालूम बा? इज्जतदार आदमी के। नालायक आदमी है, नालायक। पता बात है। अरे यार, हमार कोनो इज्जत ही नहीं। का इज्जत बा? 5 साल बाद आई है, 2 साल बाद आई है, ये कहता है, का हो सुशील? हम चल, हाल चाल ठीक बा? सुशील भाई, दू दू कॉलोनी लेब, दू दू ठीक। दू दू कॉलोनी लेबे। इहाँ भला का है, नरेगा में पैसा लगवाए नहीं। अरे यार, इतना पैसा है, रख ले पेटी में भर के। हमार से तो लैट्रिन खाइल नहीं। प्रधानी है, प्रधानी गाड़ी है। लैट्रिन हमार खाइल नहीं, आज ये प्रधान बन। काऊ कहे, काऊ कहे? जवान सुने हुए कहे और काऊ कहे? होश में बात कहे। एका जान देख हम प्रधान ही गाँव को ने। पहले बोले सीख ले। ओका काऊ कहत हन पता बा? काऊ कहत? ओका मर्यादा भवन बोलत हन। तो का करी बने तो फोन बोल। ई का लैट्रिन खाई? कुर्सी, उर्सी, कुर्सिया ही भुइयां बैठ जा आराम से। ई बतावा, हियां आया, चश्मा तक उतरते ही आई है, आई यहीं कुर्सी ले। अबे ये कुर्सी पाई कम सतावत है का? प्रधानी कुर्सी पाई, ये कम सतावत है का? और कुर्सी ले वहीं कम। चश्मा जानता है, आजकल थोड़ा धूप ज्यादा बा, तो थोड़ा बहुत सेफ्टी के लिए मान लो। दिमाग खराब होत हमार। भैया, ये निकारी क्या लगता? हाँ, उनके निकल घर में रहा। आते हैं। ए, ए, ए। हाँ। आया दिन दोबारा। आहो भैया। हाँ, जय राम। जय राम, जय राम, जय राम। हाँ, प्रधान। ठीक बा, आपन बतावा। हाँ, हाँ, ठीक बा। कैसे आज है, हमें जाए। बस ऐसे चला आए, हमके हाल चाल तो ले ले। कुछ कुर्सी उर्सी नहीं निकारत है बैठे के। का प्रधान, इतना लड़का काम रहा? तो फिर कुर्सी दे बैठे अभी। कुर्सी कम दे यहाँ पर आई, यहाँ, हम पैसा दे, पैसा आवा प्रधान। अरे तो यार, तोहका जिताए एक साल होइ गवा। देखा भाई, नया लाई लिया तू। अरे तो यार, कुर्सी उर्सी लिया, कुछ बैठ लेंगे। का हो संतोष भैया, का हो, का प्रधान? ए भैया, एक साल के जीते होइ गवा। तो फिर लड़का तो ना दे रे। अबे यार, ये हमरे हुई है। इनकर कोनो अंगूठा लगावे के काम आए बाटे ना, उहे फुसलावत बहकावत हा, जब काम निकल जाए तो खाइए ना। कहा था कुर्सी में कहा? कुर्सी? हाँ, हम कहे लड़का को दे, हाँ। का संतोष भाई? अरे गाँव में कोनो इज्जत ना है ना, इज्जत वही करे जेकर तू चटबा, उहे करे इज्जत। जा चट्टूगिरी करा। ठीक है ना, चट्टूगिरी जाए वही करे, दे तेरी प्रधान की। प्रधान बना है तू, प्रधान है तू, हाँ? हाँ, तो का माने रहने? ए भैया, हमका ना नलका माने रहा दो घंटा। और हमका दू दू कॉलोनी। काव देही कॉलोनी, काव देही नलका, आ काव देही लैट्रिन बाथरूम। पहले नहीं के जुहाई। कुल पैसे तो रख ले, काव देही है। ए, पक्का डाकू है, डाकू। सब ऐसे काहे करत है? हम सब इतनी मेहनत से धूप दुपहरिया में सुबेरे लड़का से बच्चा तक जाए थे वोट दे। अरे राजू प्रधान बना, कुछ शर्म करा तू। अरे कुछ शर्म करा तू।